गंगजवा इतना भीड़ है, कैसे नहावा जाए रे? अरे मम्मी, चलो नहाओ, घुसर फुसर के हो, कैसे नहाबू? भीड़ तो दिना भर रही, तो दिना भर तू नहाबे नहीं करबू। अरे मम्मी, इतना पानी है, हमरे तो बहुत डर लागी हो। आ जाओ तू बिचवा में हल्के नहाए लियो। अरे बिटिया, का डरावे रे? चल पौर पौर नहावा जा, देख कहूँ पानी ढेर नाई है। अब भोलेनाथ बैठा है, कौन डर है, भोलेनाथ बचइहैं नाई। आ चल पौर पौर नहावा जाए। अरे मम्मी, नाई, हम नाई नहा पाइब हो, जाओ तू नहाओ बिचवा में हल्का। अब हम कल बस बाल्टी लोटा मंगाए के हम नहाए लेबै। हमरे बहुत ठंडी लागत है, तू जाओ नहाओ बिचवा में पौर पौर, हम नाई नहा पाइब। तोहरे गाँव नदी तालाब बहुत रहत है, तू पौर पौर नहाए लेबू। तब का बिटिया, तोरे इतना भारी हम रहेन, तो हमरे गाँव में इतना भारी नदी रहा, नदिया में हम पौर पौर नहात रहेन। अब तो डरात है ना, हमरे लइ जाए एक एक गठरी में कपड़ा फेंकी, वहीं पौर पौर नहावा जाए, दोपहरिया भर वहीं रहा जाए नदी। मम्मी, तब जाओ तू नहाए लियो, अब हम बहरवा से नहाए लेबै, हम अंदरवा ना हर पाए, हमरे बहुत डर लागत है, हमरे ठंडी लागत है। और चलो घरे हाली से नहाए के। अब भौजी जाए नहीं अपने नैहरे। तू भतार काटी मोटकी बात का करत है रे? चलिए हम बहत्ता दाई नैहरे जाथी, जे त्योहार परी ताई दाई नैहरे उ जाई। ई नाते हम घर से डुअल आहन, अबियर के आहन कि अबियर के जाबै, तो देखी थौ कैसे नैहरे जाथी। अरे मम्मी, तू ई मेर भौजी गरियावत ही, और कहियो हमार बुढ़िया हम्मै ई मेर गरियावे, तो तोहरे दिल में कैसन लागी? अब पठे नहीं देते भौजी खिचड़ी त्योहार है, तो मनई त्योहारे तो जाला नैहरे, कि नैहरे हरदम जाए पड़ला? कौनो काम पड़ला तो मनई जाबे करला, वैसन केहू जा पावला नैहरे हरदम? ते आई के हमें सिखावे, हमरे पेट के लड़का ते हमें सिखावे लायक होई गए। जहिया तेरे संग ऐसन केहू करे, तहिया तेका झोंटवा उखाड़ के मारब। जैसे तू कहती, जैसे तोका केहू कह दे तो झोंटवा उखाड़ के मारब, ऐसे भौजियो का माया में तोका झोंटवा उखाड़ के मारब, तो तोरे कैसन लागी? ते वहीं बैठी रहो रे भतार काटी, न बताऊँ कि नदिया में पौड़ा देवे, नहीं तो भाग हम जाए दे नहाए, और तोर बतकई हमरे सुने भरी टाइम नाई है, हम जाए थे नहाए, आ ते ही नहाए अपने अगवा। हाँ मम्मी, तू जाओ नहाए आओ, हम ना जा पनिया हल्का नहा पाइब। अरे बाप, बहुत नहाई है ना, बहुत ठंडी लागत है। अब चली निकली दादा, दुई डुबकी मारन तो दहिया तो जैसे कब्जा में नाई है। हाय रे बाप, अब कैसे घरा जा पाइब? दहिया तो हमार कांपे लागी पनियम। अब पनिया तो जैसे दादा फ्रिज क पानी है। हे भोलेनाथ, हम्मे शक्ति दिहो भोलेनाथ बाबा कि हम घरा पहुँच जाई। ई तोहार दर्शन करे हम आहन। ई का भवा, हम नहा लेन तो हमार दहिया कांपे लाग। तोहरे नदिया के पनिया तो जैसे मने एकदम फ्रिज क पानी है। ए मम्मी, ढेर बिचवा में ना जाओ हो, कहूँ बुड़ जाबू तो का हुई? यही किनरवे नहाती नाई, आ दादन के ठंडियों में जैसे ठंडी नाई लागत है, और डुबकी मार मार के कहीं बिचवा में नहात ही। ये बा भाग गया, तहूँ नहा ले रे, देख पनिया कितना गरम है, आ नहा ले। ए मम्मी, तू नहा, हम नाई नहाब, कलुआ से हम बाल्टी जग मंगाई थन, और हम वही बाल्टी से नहा लेबै ही। ठीक है, तब मंगा ले कलुआ से फोन कइके, तब नहा ले। अरे मम्मी, हम मोबाइलिया भुलाए गए हो, तू फोन कइके कलुआ कह दो तो बाल्टिया जगह ले आवे। ठीक है बिट्टी, हम जनाए था कि कलुआ जगह बाल्टिया ले आवे। अरे बिट्टी, हम मोबाइलिया भुलाए गए रे, आई कैसे नहाए ले किनरवा, का बोलेबे कलुआ का? अरे अम्मा, हम नाई नहाबो, हम चिल्लाई देखी कलुआ सुन लेत है यहाँ से। ला दिया कितना लम्बे से कलुआ सुनी, ते और अंधियर करा ले, नाई आग नहा पावत है, ई नाटक करत है आग नदी चार मनई के सामने। या कलुआ, कलुआ रे, बल्टिया जगह लया तो, यह दियक नदिया हमरे नहाई थन, त्रिवेणी जी नदिया फन हमरे, लइके चला या जल्दी से। हम चिल्लाई ना, देखो कलुआ लइका आ जात है बल्टिया जगह। बुआ, तू हम्मे बलाई हो, हम तोहार आवाजिया सुन लिहन तो हम दौड़त आएन। हमरे कनवा में तनी भर तोहार आवाजिया गवा, कही तो हमार बुआ हम्मे बलाई ही। अरे दहिजरू पूत, तोसे हम बाल्टी लोटा मांगे रहन हो, देखा तो इतना भीड़ है, हमरे इतना ठंडी लागत है, हम नाई नहा पाइब नदिया में हल्के, हमरे बहुत डर लागत है। देखो अम्मा हुआ पौड़ पौड़ नहाथी, हमरे बस के नाई है नहाए भरे। और जा हम्मे खातिर बाल्टी जग लइके आओ, हम नहाई, हम एमहर नाई नहा पाइब, हमरे बहुत तेज डर लागत। ए बुआ, तो ठीक से कहो, हम जाके लइके आए थे, लेकिन हम्मे तू 50 रुपया देबू तब हम जाबे आवे, नहीं तो हम नाई जाबे आवे। ठीक है, पहले ते जा लइके आ, तो हम घर आए तो तोका हम 50 रुपया देबे। अब पहले जा, लेकिन लइके आ, तब घर आए तो तोका हम पैसवा देब, अब पहले पैसा तोका नाई देब। बुआ, सही कहा थी तो देबे, आ नहीं तो ई ना कहा कि मंगा ले सामानवा बस, कहीं हमरे पैसवे नहीं है, नाई देबे। अब पहले तू कसम खाओ, कह दो कि हम तुम्हें पैसवा देबे, तब हम जाबा ना, नहीं तो हम नाई जाबा ना। दहिजरा पूत, जइबे आना रे, जा लइके आ, हम तोका पैसवा देब कही थन, काहे ते हमें गुस्सा लगवावत है, तो ठंडी लागत है वैसे। ठीक है, गरिएबू तो जाबो नहीं करब, लेकिन जाई था। ले बुआ, बाल्टिया मगा ले आन, आ लोटवा हम नाई पाहन, बस मगा ही लगावा रहा, मगा उठा के लेके चली आन। आ ले नहाओ, चलो जल्दी से घरा, हमें 50 रुपया तो दियो। अरे कलुआ, ते हमरे बिटिया से पैसा मांगत है, तू सामान ले आए तो हमरे बिटिया से पैसा मांगबे ऐसे? आ तोर अम्मा तोका पैसा नाई देती? अरे बुढ़िया, तू ढेर ना बोला, नहीं तो ले जा कियो घर धर आए। हमसे बुआ कहेन कि पैसा देबा जब तू सामानवा लेके आइबो तो। आ तू बोलो ना बिचवा में ढेर, नहीं तो आज तू नदिया में ही बोर देबा। दहिजरू पूत, तोहरे इतना हिम्मत है, तू आइबो हम नदिया में बोर देबो? आ बिट्टी नहा, आ देख नहा, आ देख लइका पाई ये जगह लोटवा, आ नहा। ठीक है मम्मी, आई था नहाए, चला कल्लू बाबू जाई नहाई हमहू, आ चली घरे भागी। अरे बुआ, देखो बुड़ ना जाए, बिचवा में ना चली जाए, देखो संभल के जायो। अरे जरा पूत, वैसे ठंडी लागत है, नदी है, ई पनिया जैसे फ्रिज का है, इतना ठंडी लागत है, जैसे दुइ लोटा नहाब ओकरे बाद भाग जाब घरे। और होई तिहार उहार, नदी में आवा नहाए, ठंडी वैसे लागत है। तो नाई रहा तो का करे से चली आए, और तोर भौजी सब ना लाए दान नाई कि वो चली आवे, वो जब आवली तब हेराई जाली। ठीक है मम्मी, चलो घरे, हम नहाए हैं, हमरे बहुत तेज ठंडी लागत है। ठीक है बिट्टी, चल अब घरे।